जीजू साथे फोटो ले ली का? ले, ले, ले। आवा हो। चला, आज और चला। ना, यार, हम लेबे। अरे, हम ले जाबो सब। का गुप्ता मरवाई दूँ मैं? वही अजोरवा चलो तो वही अच्छा फोटो आए। रात दे ही इतना बना दी। फोटो लो दीदी। हाँ, बनाई ले, खींच ले। ए भाभी, ए दीदी, ए, ये लग। का हो? तू सब जाओ यार, खाए पिए में ध्यान दे यार, छोड़ा। अरे आवे दे, जावा बाहर हो। पहले मुहार छकाई देबे तब बाहर जाए पाओ, वैसे थोड़ी जाए पाओ। आवे देवा, आगे ट्रैफिक लगी हुई है। पापा, ट्रैफिक जाम बा। हाँ। आवे दे। नहीं आवे ना दे, गेट बंद के ई। गेट बंद, गेट बंद। देखो भैया, इतना भीड़ है। हमारे वंदना बहन के, छोटी बहन के शादी के सालगिरह पे आप लोग जरूर जरूर देखें। कैसे लग रहा है? कितना अच्छा लग रहा है। दोनों लोग की चला, उतरा तो धीरे धीरे, दिक्कत सी हुई। सीताराम की जय। ए भाई, कैमरा तो आज, कैमरा तो आज देखो। तो चथा भी तो बनवाए हैं। चला, चला, खड़े हो। यार, पिछवा जा, का? नहीं बना लिया। ए रीता। बस, हो गया? ए रीता।